बैठो रीता। हमारी पक्की सबसे सहेली, बेस्ट फ्रेंड कहिया आज मेहंदी रसम है, भला हम मनाई, ऐसा कसक होई सकत भला? हाँ ना, बैठा है, तुम्हारे बगैर मन नहीं लागत रहा। अच्छा बताओ, जौन है कि तुम्हार देखवही रही, जीजा उजा पसंद आए कि नहीं? अरे बहिनी, हाल ना पूछा जीजा उजा के। बहिनी, जनिहा ना छेना का छेना, छेना में छेना लाए के हमार जौन है कि अम्मा बप्पा सब धारी, आ खाए जा रहा, खाए जा रहा, बाद में बतावत कि सोच ही के बतउबे। बड़ी न गुस्सा आई, हमार हरजा पूरा दिन खराब होइगा। हम बार बार कही जल्दी भैया देखवही उखवही निपाटो, हम जाई जा अपनी सहेली खिया। अरे, ये तो सब चले करत है। तो जीजा तुमका पसंद आए कि नहीं? हाँ, देखा सुनम तो ठीक है ठाक है, वो हमका पसंद करे तब ना। अरे, तुमका काहे ना पसंद करी? तुम तो इतनी बढ़िया गोरी चिट्टी स्लिम हो, आ तुमका काहे ना पसंद करी? हीरोइन से कम थोड़े हो। सही कहे संगीता। अउ का नहीं रीता, आ बैठा अच्छा मेरे लगे। भैया भौजी कतनी सुंदर, कतने नीक लागत है। अउ का बढ़िया तुम्हारी तरह दांत निकालिए। चला दुलहिन, आज परछन वरछन होई गया, आरती वारती कइ ली ना, आ भीतरे कहीं अपन चली आ। हाँ चलो, लई चल के अपन दुलहिन कहीं लगे मुँह दिखाई उखाई रसम करवाई लियो, अपन जौन है कि जौन जैका दिया लिए का दे लई दिया। काहे के रिश्तेदारन के मेरिया सब विदा होई रही अपन, जौन पाइस हुए अपन मुँह दिखाई में यहाँ जौन पैसा कौड़ी अपन धर धर के पाँव छुआई दिया। आ दुलहिन भीतरे, अम्मा पैसा वैसा तो दीहने होइहैं, पैलगी कहिहैं, पैलगना वाली। हाँ सासू अम्मा, अम्मा पैसा दीहने होइहैं पैलगना के। अरे वाह, अरे भौजी हमका कतनी हिस्सा मिली है। अरे चुपा रहा, नंद बनी तो का हुआ, सब खलिया इन दिया हो। आ पतोहिया देखी, जौने हिसाब से पैसा दीहने हुए, वही हिसाब से सबका पैलगना लगवाए दई। मिला तो, मिला तो, मिलबा भवा हमका दुल्हा, तो हम आई गए अपने ससुराल। आज हमारी जौन बियाह के पहली रात है, तो हम कमरा मरा नहीं सजाइने में ससुरे वाले तो ना कंजूस है। देखी तो अपनी सहेली के लगे फोन मिलाई, का पता वही के खिया बहुत अच्छे से सजा हुआ, कह दे व्हाट्सएप पे यहाँ जौन है कि फोटो भेजो। हेलो, हाँ संगीता, का होई रहा? तो तुम्हार भाई बियाह के पहली रात है, हमारी बियाह के पहली रात है। इत्तेफाक से देखा वही डेट का बियाह भवा, इत्तेफाक से हमारा जौन है शादी तुम्हारे साथे फिक्स होई गई। हाँ, हाँ, वो तो भइये है रीता। अच्छा, ये बताओ, तुम्हारा मूड थोड़ा ठीक नहीं लागत है। अरे, का बताई यार सहेली। अच्छा, तुम बताओ, तुम्हारे हुआँ जीजा जौन है कमरा मरा सजाए कि नहीं सजाए? हाँ, बहुत अच्छे से फूल वूल से सजाए हैं, बहुत अच्छा जौन है कि डेकोरेशन करवाए हैं, बहुत अच्छा लाग रहा हमारा कमरा। बतावा तो भला, इका हमार मनसा, तब इनके 10 रुपया फूलो नहीं जुहानी कि 10 रुपया के फूल लड़ी लाए के सजाई दिए, भला नई नई दुलहिन कम कोठरी में बैठी। का यार रीता, कुछ कहे हो का? अरे नहीं यार संगीता, अच्छा एक काम करो, व्हाट्सएप पे यहाँ फोटो तो भेज दियो जरा। अरे हमसे तो पूछ लिया, तुम नहीं बताए कि जीजा कई बीत का कमरा मरा सजाई नहीं। अरे बहिनी पूछो ना, हमार मनसवा ऐसा कंजूस बजर का मिला कि पूछो ना। केहू कमरा नहीं तो 10 रुपया फूलो ना जूरे लगावे के। अरे चलो कौनो बात नहीं, ना टाइम पाइन हुई है जीजा अपन जौन है लगावे गावे कहीं फूल लड़ी, कौनो बात नहीं ना, बाद में घूम फिर आए कहूँ। अच्छा ठीक है, रखी तो तुम व्हाट्सएप पे यहाँ फोटो तो भेजो जरा, तई उनका दिखाई तो दिया बा। अरे दिखावे का हुआ, चलो अच्छा हम भेजे दे फोटो। बता, बता भला, एक हमारी सहेली संगीता की एक कत्ता बढ़िया, मतलब सब कुछ सजाए धजाए, एक हमारी अखियाँ। आओ हमारी रीता डार्लिंग, हमारी जान, कैसी हो? का भवा, कुछ बोलतो काहे नहीं ना? का बोली, पहले ई फोन में यहाँ व्हाट्सएप पे हमारी सहेली फोटो भेजन जाई, देखा तो जरा, उनका कमरा कतना सजा है। हाँ यार, बहुत अच्छा सजा भाई कमरा उनके। काहे का मतलब बताए नहीं रहे, तुमसे दिखाए रहे, ये लिए कि तुम काहे नहीं सजवायो? अच्छा, तो ई मारे गुस्सा हो का? अरे यार, सबके बराबर ही थोड़े करे के चाहिए। अब उनके पास कमाई धमाई ज्यादा, हमार सैलरी 10-12 हजार रुपया मिलत है, तो हमार उनके बराबर ही थोड़े है। अरे, तो 10-12 हजार कमावत है, एक दिन जौन है शादी के पहली राती आवत है, बार बार थोड़े आवत ई राती। सजवाए नहीं पाए रहे। हम जब जब सोवे, तुम सो जा चुप्पे। अरे, ई कैसे का बात कही रही यार? आज पहले दिन जौन है, ऐसे जौन है कि बात करी हो, अच्छे से राजी खुशी से बात करे के चाहिए। अब ज्यादा तुम हमका पढ़ाओ ना, चाहिए तो बहुत कुछ चाहिए, चाहिए तो कमरा सजावे के चाहिए, तुम सजाए। हमारा कतना सपना रहा, कतना ख्वाब रहा है कि हमहू जौन है ससुरे जावे तो हमारा कमरा बढ़िया सजा धजा मिली। और हियाँ तो एक्को जौन है कि सीनरी ना फोटो ना कुछ लगा। का लावत होई अम्मा? काम आए ना। अरे पहली रसोई के रसम मा यहाँ तो दुलहिनी सब मीठे बनौती, तुम्हरे अतनी नहीं अक्कल है। हाँ, खीर बनावत तो है, लइके आवत होई, सब जनी खाओ पियो फिर। लइ तो आई पतोहिया हमार बनाए के खीर। अरे ला भौजी खाई, अब जल्दी से रहाई से नहीं हुआ था। हाँ लियो आप लोग खा जाओ, बताओ कैसे बनी। अरे वाह, महर महर महकत बड़ी नीक लागत, देखाइन में अति सुंदर लागत, तो खाए में कतनी टेस्टी होई। बड़ी टेस्टी पतोहिया बनाए, बड़ी टेस्टी, एकदम मन खुश होइगा। ले रे बेटा, तू खा ले। सही में बहुत अच्छी बनी है। बहुत अच्छी बनी, टेस्टी बनी। अरे पतोहिया ले, अतनी अच्छी अच्छी बढ़िया बढ़िया खीर हमका पंचन के बनाए खवाए है। हमार अकेली पतोहिया। ले, तोरी खातिर यहाँ जौन हार, इही झुमकी, गिफ्ट मा यहाँ दई था। अरे सासू अम्मा, इके का जरूरत रही सब? अरे काहे नहीं जरूरत रही भौजी, लिए के परी। हमरे यहाँ का रिवाज है, पहली रसोई का रसम जे कौनी बनावे तो वही का मिलत है, घर परिवार में यही चलत। लइ लियो, लइ लियो संगीता, लइ लियो, ये मौका बार बार ना आई। हम जब अतने प्रेम से देन रही तो ला सासू अम्मा लइ लई फिर। दे कैसा लाग तोर गिफ्ट? अरे बढ़िया, बढ़िया सासू अम्मा, इका हम ना अपने जौन है कि इंस्टाग्राम स्टोरी पे यहाँ, का कहा था, व्हाट्सएप पे यहाँ स्टेटस पर लगाउबे। जौने हमरे नैहरे वाले मैं सहेली सखिया सब को देख लिए, आ लिख दियावे कि मैं सासू अम्मा गिफ्ट दिहिन। आजकल ई सब बहुत ज्यादा न लगावा कर, नहीं मनई सब हाही लागी जात है, नजर लागी जात है। हाँ, फोटो वोटो ज्यादा न भेजे के चाहिए कहूँ। अच्छा ठीक है सासू अम्मा, जब कहतू है तो फिर ना लगाउबे। खाली अपनी पक्की सहेली जौन हमारी है, उका भेज द्याबे। वो बेचारी एक एक फोटो सब काहे कहिया देखा चाहत है, आ वहाँ भेजत, हमहू भेज दे, एक दूसरे के बगैर एको दिन नहीं रह पाई। अच्छा अच्छा, वही सहेली जौन रीता, उनहू के तो शादी होइ गे। हाँ हाँ, जेके बारे में तुमका बतावा करी तरन पक्की सहेली हमारी, उनहून का वही दिन डेट का शादी में जौने डेट का हमार रही। अच्छा अच्छा, चलो ठीक, अच्छा। जा पतोहिया जा, अपन जौन है कि तुम खाए वाले जा खीर, फिर ओके बाद खाना वाना बनाई। ठीक है सासू अम्मा। देखा फोन आइन गा हमारी सहेली रीता का, लागत है बड़ी पक्की सहेली आई। हेलो, हाँ रीता, का होई रहा? अरे यार, आज पहली रसोई का रसम रही, हमहू जौन है कि मीठे में सूजी का हलवा बनवाइन हमारी सास। तुम्हारी सास का बनवाइन? हमारे खिया तो भाई खीर बनवाइन सब जने। अच्छा अच्छा, और यार बताओ का देहिन तुम्हारी सास खाना के खवही में? हमारी सास तो सोने का हार, सोने के झुमकी, अंगूठी, यह पूरा सेट जौन आवत वह देहिन। तुम्हारी सास का देहिन? अरे यार, हमरे घर के लोग इतना महा कंजूस हैं कि हलवा इतना बढ़िया बनाएन, घी डाल के अच्छे सब कुछ, आ अंगूरी चाटी चाटी सारी खाए लिहिन, आ दिहिन 10-10 रुपया। चला कौनो बात नहीं ना, आगे पीछे दे दिया है, का पता ना खरीदी पाइन हुए चीज बात। अरे पूछो ना यार, हमारे ससुराल वाले इतने महा कंजूस, इतने बकवास हैं कि पूछो ना, बहुत गुस्सा आवत है। अच्छा चलो ठीक है, गुस्सा ना, ये भी तो नहीं छोटी छोटी बातन में गुस्सा होन जात है। हमार पतोहिया कतनी समझदार है। अच्छा यार चलो ठीक है, वो जौन है कि हम खाना वाना बनावे के बा तो खाली खीर बनाए ना, फिर रखो, फिर बाद में बात होई शाम का। ठीक है ठीक, बतावा था भला हुआ संगीतिया कहिया देखो कतना बढ़िया बढ़िया ओके सास सोने का हार दिहिसी, और सब सामान चीज बता दी, हमरे हियाँ बनाए के खवाएन, 10-10 रुपया भी घरे सबके। का करी, अपनी अम्मा का फोन लगाई भला, देखी का सलाह देती। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। हाँ बिटिया, का होइ रहा? आज तो तुम्हार खाना बनावे वाली रसम रही, का देहिन तुम्हारी सास वास? अरे अम्मा पूछ ना, का दिन हमारे ससुरे वाले इतना कंजूस हैं कि एकदम मक्खी चूस। अब वही जगह वही संगीतिया कहिया जब फोन लगाए तो वही के तो पूरा सोने का हार, सिट्टा, झुमकी सब मिली। हमरे घर में खाली 10-10 रुपया निकले अम्मा, पूछ ना। आय, दिया नहीं शरम आई सबका। का बताई अम्मा, जब हम अपने मनसवा से कही तो कहत हमार सैलरी कम है, हमार कमाई धमाई कम है। तोहिने बताए अम्मा का करी, बचपन से हमार बेस्ट फ्रेंड सहेली रही, कतना सब कुछ वही के किस्मत अच्छी निकली, आ हमरे हियाँ कतना भरा झरा तबैना नहीं। अरे बिटिया, उ रिश्ता जौन तोरी संगीतिया सहेली खातिन भवा, उ तोहरे का खातिन होए लाग का रहा। उ तो ससुरी मोटा भैंसी का तरह, लेकिन वही के किस्मत देखो कतनी तेज निकली। हमार बिटिया इतनी हीरोइन एकदम बढ़िया, तउन हमार बिटिया किस्मत एकदम बेकार। हे बिटिया, हमारी बात मान ना, तो चली जा अपनी सहेली हियाँ। हाँ, कैसे न कैसे हियाँ से लड़ाई करके, अब बैग वैग लइके ऐसा ड्रामा कर कि हुआँ जौन है, अपन रहो 10-15 दिन, महीना खाड़। ठीक, हमार बात समझे ना? अब उन्हन के, उनके मेहरिया मनसवन के बीच में कराई दे लड़ाई, लड़ाई होइ जाई जब त जौन है, छोड़ी छुट्टा करवाए दे हैं। तो बढ़िया अपन बियाह कर लीस, लेकिन अच्छे से रहिस, उनका सबका दिल जीत लीस, अच्छे से सबका बनाइस, खवाइस, पहले प्यार प्रेम से रहिस। अरे अम्मा, ई तो आइडिया हम सोचबइ नहीं भएन। ए अम्मा, फोन रख, रख तो फोन बहिने, ई प्लानवा कामयाब करी। हमारी अम्मा एकदम सही सलाह दिहिस हमका। एक जनी हमार फ्रेंड है, वह अच्छे से जौन है सुख संपन्न, हम हियाँ जौन हुआ तो भाई नहीं कुछ पाए रहेन। अब हमका वही के घरे जाए का पड़ी। पहले अपने मनसवा से टिकड़न भिड़ाए के लड़ाई कर ली। हाँ यार साहिल, का बात है? अरे हम शाम तक का मिले अउबे तुमसे। अरे यार, फोन रखी था। अरे का यार रीता, कहाँ बैग वैग लेके जातू है? हम जाई जाई अपने नैहरे, हमार पीछा करे कोशिश न करो। जय दिन मर्जी होई, जय दिन हम अपन नैहरे रहब। लेकिन का होइगा, केउ कुछ कहिस का घर मा? केउ का कही, तुमका जान नहीं परत है। आज हमार पहली रसोई के रसम रही, अब दिहा का 10-10 रुपया सब जने, हमका नहीं रहे की घर मा। शुरू से यहाँ देखी कंजूसी के कौनो हद होत है, सीमा पार करे हो तुम पंचे। हमका ऐसे घर मा रहाइन का नहीं न, बड़े बड़े सपना सजा के लेके आन है। हमार पीछा करे कोशिश न करे, नहीं लगाई दिया दहेज प्रथा। अरे यार, ऐसे कैसे चली जाने मा, तुम्हार शादी बियाह भवा, इतनी सी बात मा यहाँ चल दिया हो नैहरे, का कहिहैं सब जने? कहा दे जे का, जौन कहे को हम सबसे निपट लियाब। आखिर इज्जत बेइज्जती है कि नहीं? हमें लगे कौनो इज्जत बेइज्जती नहीं, शौक सबसे बड़ी चीज हमें खातिर। बता बता भला, ई कैसा दिमाग है कि फोन करके बताई दे के नैहरिया मइहाँ कि भी लड़ाई करके आवत। अरे यार, अपने हाथे से खवाई दे संगीता, हमरे हाथे खाई लिया। अरे नाही, केहू देख ले, सासू अम्मा हियाँ हैं, केहू आ जाई हाथे से नहीं तो तुम खाई लिया, हम खाई लिया। अरे नाही यार, तो हम अपने हाथे से खवाइन के मानब, आखिर आदमी के हाथे खाए प्यार प्रेम बढ़त है। अरे खाए ले रे पतोहिया, हमार बेटवा तने प्रेम से खवावत है, ऐसे मौके बार बार नहीं आवत है। ये देखा सासू अम्मा आई नहीं गई, हम कही तरह न भाई आई गई हैं। अरे पतोहिया पूछे के रहा, उरदे के दाल वाली है कि नहीं, ती फुले देती, संझा का यहाँ फरा वरा बनाई लेती, खाए के मन है। हाँ सासू अम्मा, डिब्बा में तो उरदे के दाल भरी रही, फुले दिया बे फिर। अरे हमार सहेली मार रितिया आई है, अब काहे रोवत रीता? का भा बहिनी, काहे रोतू है? अरे सासू अम्मा, ई हमार बेस्ट फ्रेंड आही। आखिर काहे रोए रही, काहे रोए रही रीता साली साहिबा? पूछो ना जीजू, पूछो ना हमारे साथे का भवा, पूछो ना हमारी सहेली संगीता। हमका केहू नहीं ठिकाना मिला, हम कहे नैहरे जाबे तो बेइज्जती होई। यहाँ मनई कही कि देखा छान छान ससुराल भागी आई। ई खातिन तुम्हरे लगे आयन संगीता, कुछ दिन की खातिन हमका राखी लियो। हमार मनसवा दारू पियत, इतना शराब पिए के लत लाग गई कि हमका मार पीट के भगाई दीस, हमका रखा नहीं चाहत। कहत हम तुमका पसंद नहीं, हम तुमका पसंद नहीं करित। अरे ऐसे कैसे बोल सकत ही? अपन के बात करबै ना रीता, बैग उतारो। अच्छा। अरे नाही संगीता, हम केहू से नहीं जनवावा चाहित कि केहू जाने मैं मनसेधू के बारे में। उ जान जाई कि सबसे बताई दीन त उ मारी पीटी। हम सोचित कि का पता 10-15 दिन ही ठही रही तुम्हरे लगे तो का पता सुधरी जाए। जब सुधरी जाए तो जाबे, का पता फोने फान करी फिरी। नहीं, नहीं, ई बात तो सही कही रही। ई सब फैसला जोश में नहीं, होश में लिए के चाहिए। अगर मनई के दारू पिए के लत लाग गए तो थोड़ा अपन धीरज रखो, इधरे रहो अच्छा 10-15 दिन, कौनो बात नहीं ना, का पता सुधरिन जाए। हे सासू अम्मा, तुम्हार यह एहसान जिंदगी भर न भूलबै कि जौन हमारी सहेली के यहाँ रहे के परमिशन दे दी है। नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं यार, आखिर उनके पास दुख मुसीबत आई है तो एक दूसरे के बेस्ट फ्रेंड I, शुरू से पक्की सहेली आई, तो भाई एक दूसरे के हेल्प करे के चाहिए ना। धन्य होइ गए नहीं ससुराल पाए के हम। अरे वाह, चला एंट्री तो मिली नहीं है, आगे आगे देखो मटको रानी का करी था। तुम्हारी जिंदगी में जहर घोले का आई गए। ला बैग ला, हमका दियो उतारो। अच्छा, चला रहा, उर्दे के दाल फुलावा जाई तरहन, हम दुई सहेली मिली फरा बनावा जाई, कुछ दिन में सब कुछ ठीक हो जाई, टेंशन ना लियो, ठीक है? ला बैग ला हमका दियो। सही में संगीता, तुम्हारे ससुरे वाले बहुत अच्छे, बहुत माना जानत, बहुत तुमका समझत। काश हमहू के इतन का ससुराल मिला होते, कहे के मतलब बहुत मुसीबत, बहुत परेशानी में हन, बस थोड़े दिन के बात है। बहुत अच्छे तुम्हारे सास होरी के जौन हमका रहे के परमिशन दे दी। अच्छा चलो, कौनो बात नहीं, परेशान ना हुआ, सब ठीक होई जाई धीरे धीरे। का पता चली आई है यहाँ, जीजा फोन ही आवई। जा अच्छा, अपनी सहेली के लइके जाओ, आराम करें जा, बेचारियो परेशान है। जाओ इनका लइके जाओ, हम देखी ताजे ताजे समोसा बन रहे चौराहे पर, ले आई अपन खाई पी लिया जाओ सब जने। चलो वहाँ भीतर ही बैठा चले, आ। का करी अम्मा, अब रखी दिहे, कही दिहे ठीक रहे खातिर नी। अब बेचारी दुख मुसीबत में यहाँ सबका यही तना हेल्प करे के चाहिए एक दूसरे के, नहीं अम्मा? यही खातिर बेटवा हम कहन भाई, देखो आज उनके ऊपर, कल कहू के ऊपर मुसीबत आई सकत है, एक दूसरे के हेल्प सबका करे के चाहिए। अच्छा जाई अम्मा, हम थोड़ा एक सहेली आई, गरम गरम समोसा वमोसा ले आई जाए, थोड़ा खाई पी लिया जाए, थोड़ा मन थोड़ा सही लागी। हाँ हाँ, जा बेटवा, ले आ जा। आहा, इनके हियाँ देखा बढ़िया टीवी वीवी लाग बेडरूम में, यहाँ हमारे हियाँ तो कुछ है ही नहीं ना। चलो मोटका, धीरे तुम्हार जगह लिए खातिर नहीं आई गए ना। देखी तो जाए बाहर का होई रहा, उठ के जाई खाना वाना बनाई जाए, सबका इम्प्रेस करी जाए बहिनन से, जौने हमका पसंद करे लागे। जब पसंद करे लगी है अच्छे से तब जहर घोलब इनके दून्हन के बीच में। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। देख बिटिया, तोर भैया का बियाह होई गवा है। अब बियाह होई के अतने दिन होई गई, अब तोहू जा अपने ससुरिया। अतने दिन बहुत रुकली है। बिल्कुल सही कहे अम्मा, बहिनियो कहिया अपन ससुरे मइहाँ पठाई आई जाए, नहीं तो जीजा यहाँ कहिया कि बियाहे के बहाने देखो आनी के लई गए। अबे तक का परी है, दुई दुई लड़िका इनके हुआँ पढ़त लिखत आखिर। अरे तुम तो पंचे भेजइन पर लागी, थोड़े दिन और रुकी जाए दे तू, भौजी के हाथे के बनावा तो खाए लई। अरे तो फिर चली आवा करे भौजी के हाथे के बनावा। देख बिटिया, ज्यादा दिन मइके में ना बैठे के चाहिए, नैहरे मइहाँ ज्यादा दिन बैठे से फिर ससुरिया वाले उल्टे सोचत ही। अरे बहिनीवा, अम्मा ठीक कहा था। का ठीक कहा था? थोड़े दिन नहीं क्या रुकाई दिए, ठीक कहा, ठीक कहा तो लगा आए हैं। जीजू जी। अरे आओ, आओ रीता बिटिया, आओ। का बना लाई तुम? चाची जी, फरा बना लाए ना। हम कहन कि जौन है कि और काम करे लागी है, मैं सहेली, तो हम कहन ला, हम ही बनाई ले जल्दी से। अरे अभी बनौबे करती है, जौन है कि रीता बिटिया, तुम काहे परेशान भई बिना मतलब का? तो का भवा चाची, हमार घर ना है का? जैसे उनके घर, जैसे हमार घर। अरे लाओ साली साहिबा, लाओ फरा बना के ले आ, तुम्हरे हाथन के फरा खाई। लो जीजू, खा के देखो जरा। बड़े स्वादिष्ट, बड़े टेस्टी बनायो। देखी तो हमहू खाए के। तो हमारी भौजी से ज्यादा अच्छे रीता भाभी खाना बनावती। सही में यहाँ रीता बिटिया बहुत अच्छा बनायो। काश हमहू कहिया दई देती सोने का हार गिफ्ट। अरे रीता, तुम काहे बनाए डारेन? थोड़ा काम धंधा करे लागे ना वैसी। अब तुम ही फरारा बनाए डारे अकेले। अरे तो का भा संगीता, जैसे तुम जैसे हम, अब दुई जनी साथे हन तो बनाए डारेन, तुम्हारा हेल्प होई गए। सबका कैसे लागी मेरी सहेली के हाथे के फरा? अरे बहुत टेस्टी लाग साली साहिबा, बहुत अच्छे बनाइन फरा। यही बात पर नेग चार तो बनता ही है। हाँ भाई, दियो भाई कुछ। अब पहली रसोई हमारे घर में बनाई नहीं तो दिए तो परबे करी। ले साली साहिबा, इमा से जौन अपन पैसन के जौन जौन खरीदे के होए खरीद लिहो। अब इतनी जल्दी तो कुछ लाए नहीं सकेन। अरे वाह, हमरिया ससुरिया में यहाँ 10 रुपया सबके निकरे खवही, आ हियाँ देखा 2-2 हजार के नोट पूरी गड्डी। ई दिलदार मनई है, इनका तो छोड़ के अब कहीं न जाब। जो मन हुआ जौन बिटिया खरीद लिहा, ठीक है, अपन साड़ी कपड़ा लत्ता जो पहिरे के हुए अपन खरीद लिहा चीज बात। चलो आज हमार सहेली एकदम खुश तो होई गा बेचारी। देखे संगीता, कितने रुपये पैसा दीन जीजू? हाँ रीता, जौन मन हुआ जौन खरीद लिहा, ठीक है। अब चला जाई दोनों जने मार्केट शाम का, हमका जौन है कि साड़ी वाड़ी देवा है चले। हाँ हाँ, काहे नहीं, चले हमारे साथे। अच्छा जा जा, हम रखी आई था अपने बैग में पैसा। हाँ हाँ, जा रखिए जा पर्स में। बेचारी हमार सहेली कितना खुश होई गई। यही खातिर तो हम दई दीन, हम कहन बेचारी परेशान, अपन जौन खरीद वरीद लई अपन कपड़ा लत्ता, लई के तो ज्यादा कुछ नहीं आई। नहीं नहीं, ठीक करे दई दिए, ई बहाने अपन खवही के बहाने अपन लई ली, नहीं लेती कहाँ। हमारी सहेली के स्वभाव बहुत अच्छा। अबे तो मोटका यह कमरा हमका दीन, कौनो न कौनो रोज ऐसा टिकड़ा भिड़ाई कि हमका मोटका वाला कमरा मिल जाए। हाँ, जौने में हमार मोटका के हस्बैंड जीजू सोवत, वही हमार हस्बैंड बन जाए, सब कुछ छीन लिया धीरे धीरे। हाँ, तब हियाँ हमार ससुराल बनी। मनसवा से अपने ले लिया जौन है तलाक, और चुपचाप हियाँ बियाह कर लिया। का करी, कौनो ड्रामा करके हियाँ जीजू कहियाँ बोलाई का? फोन लगाई त भला। हेलो जीजू, हमरे कमरा में आ जा, बहुत हमका डर लागत है। अरे का होई गा साली साहिबा? अरे जीजू बहुत परेशान है, जल्दी आ। संगीता हमें सहेली के ना बताए, नहीं वो बिचरियो परेशान होइ जइहैं। अच्छा, अच्छा, देखवाए रहेन, वी तो सोइ गइन। जल्दी से आ। वाह, का ड्रामा करेन। अब अइहैं यही बहाने दो चार बातें तो होइ जइहैं। का भवा रीता, कौनो परेशानी है का? काहे रोए रही, का बात होइ गई? का बताई जीजू, का बताई? हमरे हस्बैंड का फोन आवा रहा, धमकी दिया तो कहा था, तुमका जान से मार द्याब, जहाँ चुप्पे घरे चली आओ। लेकिन हम नहीं जावा चाहते, बिटिया धमकी दिया तो कल का सही में मार दिए तो। हे जीजू, तुम्हरे सबका सहारा, हमका बचाई लियो। अरे नहीं यार, तुम्हारी ई जौन है कि जिंदगी देख के हमका तो बहुत दुख होवत है। कैसे हस्बैंड है तुम्हारे? हे जीजू, हमका बचाई लियो, तुम्हरे सहारा है। अरे हाँ, हाँ रीता, टेंशन न लियो, कुछ दिन और रह लियो, का पता मामला सुलझिन जाए। टेंशन न लियो, ठीक है? चलो बैठो, अच्छा वैसी, चलो बैठो। अच्छा जौन है तुमका ना बहुत अच्छी अच्छी स्टोरी सुनाई। अरे वाह जीजू, हमार बहुत अच्छी अच्छी स्टोरी सुना लिया थी, बताओ। अच्छा पहले तुम पंचे बताओ अपने बचपन की बातें, अपनी सहेलिन की, कहाँ कहाँ घूमतू रही, खेलतू रही, कितना एंजॉय करतू रही, फिर हमहू अपने बचपन की स्टोरियाँ सुनाई, तुम्हरे पंचन की बचपन की स्टोरी होइहैं। अरे जीजू, हम पंचे तो बहुत ऐश मौज करे रहेन, तुमका पता है जीजू, बताए ना संगीता से, उनके एक बॉयफ्रेंड रहा। अच्छा, अच्छा, फिर तो ब्याह काहे नहीं करिन उनसे? अरे ब्याह का अब जनते हैं, वो तो बॉयफ्रेंड रहा बहुत जौन है कि अमीर खानदान से, लेकिन जौन है उनके महतारी बाप राजी नहीं भए। संगीता तो करे तैयार रही, बताए नहीं ये बात संगीता से, हाँ कब? बता संगीता, तुम्हारी सहेली इतनी बड़ी बात हमसे छुपाइन, आज तक का कुछ बताइन नहीं। अरे कहाँ से बतइहैं, बहुत तगड़ा चक्कर रहा उनके, रोज जाती रही, रोज घूमती रही वही के साथे, स्कूल का तो बहाना करके निकल जाती रही वही के बाइक से। बहुत धोखेबाज है यार तुम्हारी सहेली, बताइन नहीं कबो। हम तो उनका बहुत अच्छा से बहुत विश्वासी मानित रहेन। जब तब पूछो कि हाँ तुम्हें पास्ट मा कबो तो कुछ नहीं बताइन, कहिन नहीं हमार तो पहली शादी तुमहिन से भई। अरे जीजू का अपन कमी को बताई। अच्छा जीजू, तुम्हारी गर्लफ्रेंड व्रेंड रही है को? नहीं भैया, हमारी गर्लफ्रेंड नहीं रही, पढ़ाई लिखाई करके डायरेक्ट शादी करेन। जा जीजू, झूठ न बोला। अरे साली साहिबा, विश्वास नहीं करतू, मनतू नहीं तुम बात का, सही में केउ नहीं रहा। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। चलो साली साहिबा, अब थोड़ा तुम्हारा मन ठीक होइगा, अब तुम सो जा, हमहू जाई तो अपने कमरा में सोई जाई जाए, फिर सुबेरे उठे अपन मिला जाई सब जने, अच्छे से खाना दाना बनाए, थोड़ा मूड काम धंधा में लगाए रहिहो तो भूल जाइहो अपने हस्बैंड के बारे में। हाँ, हाँ जीजू, भूले के तो हइये है। जाओ, अच्छा हम जा रहे हैं, सो जाओ तुम, good night. Good night and sweet dream. जा, कब तक अपने कमरा में जइहो? कबो न कबो तो हमारे कमरा में अइहो, या तो फिर एकदम से हम तुम्हारे कमरा में आउब। ले सासू अम्मा, चाय पी लिया, अबे तक उठबे नहीं भवा। हमारी सहेली रीता नहीं उठी, आज बड़ी बेर ले सोती। कौनो बात नहीं पतोहिया, ला। कहित रहेन कि अपनी नंद वंद के विदा करे के तैयारी कर दे, अपन जौन है कि चौर ओर ना हुआ तो अपन पछोरी दे, गेहूं वेहूं थोड़े पिसाई लीन जाए अपन, वही का जौन है कि टेम्पो वेम्पो बुला के लदाई दीन जाए, वही का विदा कर दीन जाए, ससुरे वाले इंतजार करत ही। हाँ, हाँ, तो कौनो बात नहीं सासू अम्मा, बताई दियो का का अपन धरावे का है, गठरी मुठरी सब तैयार कर दिया। हमार पतोहिया मिली बड़ी समझदार, बड़ी जिम्मेदारी वाली पतोहिया हमार मिली। बहुत अच्छा लागत तोर व्यवहार, तोरी सहेली के व्यवहार। बहुत जिम्मेदारी वाली विश्वासी घाती पतोहिया मिली। अरे आई गए तुम, चलो बैठ जा अम्मा के लगे, तो हम तुम्हें खातिर चाय ले आई, पी लिया। नहीं, नहीं, चाय वाय रह दियो, हमका ना चाही चाय वाय। अरे का भवा, हमसे नाराज गुस्सा हो का? नहीं, नहीं, हम काहे तुमसे गुस्सा होबे? का भवा, कुछ कौनो बात भई का? जौन बात हुआ बेटवा, साफ साफ सुथरा बता, अपन मनमा कौनो बात ना राख। नवा नवा रिश्ता तुम दोनों जन का, कौनो बात होन करे तो अपन बैठ के सुलझाए लीन करो। अरे का भवा, चाय ले, अच्छा कुछ खाइए वही के साथे बनाए लाई। अरे हम कहि दीन, हमका ना चाय पिए के, ना खाना खाए के, ना कुछ खाए के। का भवा बेटवा, जौन बात हुआ पतोहिया से साफ साफ बताई दे, काहे का नाराज, काहे गुस्सा है? अरे हमका कहू से बातें नहीं करे का, काहे मैं पीछे पड़त गए जबरदस्ती? नहीं, नहीं, ऐसे तो हम जौन है मानब ना, कौनो न कौनो बात तो है। अरे ना हमरे सामने वाले बतावे वाली बात हुए तो हम हटि जाई, अपन दुई जने बैठ के बातचीत कर लियो। अरे नहीं अम्मा, कौनो बात नहीं ने। चलो ठीक है, ना बताइए तो कौनो बातें नहीं ना। हम तो अपनी तरफ से आज तक का कौनो गलती नहीं करेन, ना तुम्हारे साथी कौनो ऐसा जौन है कि बात बात कही करेन कि तुमका खराब लागे। अच्छा, गलती नहीं करेव? इतना बड़ा धोखा दिहो है, हैं? बता रही गलती नहीं करेव? ये रे, गोल गोल जलेबी के नाईं बात ना घुमाए घुमाए कर, जौन बात हुआ है अपन बात बात कही सामने कर लिए। हमारी पतोहिया के इल्जाम लगावे से पहले साफ साफ बता कौन बात है? अम्मा, इन्हीं से पूछो, बियाहे के पहिले इनके बॉयफ्रेंड रहे, उनसे बियाह करा चाहती, काहे नहीं करिन? कहाँ कहाँ घूमती रही, ई बात हमका आज तक कबो बताइन हैं? इनकी सहेली सब हमका रीता कल रात में बताइन। अरे का कहत, कई भी बातें करत है? हमारी सहेली मजाक करिन होइहैं तुमसे, ऐसे कैसे कह सकती भी? ऐसे तो कोई रहबे नहीं भवा जौन है कि हम हमारी बेस्ट फ्रेंड दो तीन जनी रहन बस, और तो लड़कन से हम तो कबो लड़कन से बातों नहीं करीत रहन, तो कहाँ से बॉयफ्रेंड बन जइहैं? अरे अरे, बस करो बस, झूठ बोलो, कितना झूठ बोलिहो। अपने अपने बारे में केउ बताई भला? चल अब तो जौन होइगा जौन होइगा, बियाह तो नहीं भवा, का करे का, हमार पतोहिया हमारी खातिन ठीक है। जब ऐसा कुछ रहबे नहीं भवा तो हम कसा का मान ले बहिन? बोलाई तो ना अपनी सहेली का, रीता का बोला के लेके आई था। गुड मॉर्निंग जीजू। गुड मॉर्निंग की नानी, पहले ही बता, हमरे मेहरिया मनसौन के बीच में आगी लगावे आयु का हियाँ? का बतायो कि हमें कौन बॉयफ्रेंड रहे? हाँ तो रहे तो हइये, काहे झूठ बोलते? जौन बात है सच्चाई बताई दिया। देख लिया जीजू, एक तो ऐसे हमार जिंदगी नरक है, ऊपर से ई और मार रही है, इनके ऊपर एक विश्वास रहा। अरे जब संगीता रहा तुम्हार बॉयफ्रेंड तो बता हम कौन दिक्कत, छुपावे में कौनो, जौन है कि छुपावे कौनो मतलब ही नहीं। का जीजू कुछ कहिए भी तो खाली एक बात जाना चाहत ही बस ही। अबहिन हम थप्पड़ मारी न, अबहिन धक्के मारी के तुमका हम घर से बाहर निकारबे। जान लिहो, और हमारी जिंदगी में आगी लगावे हियाँ चली आई। जब हम कहे न नहीं कहू रहा हमें जिंदगी में, तो काहे झूठ बोलतू है? हम तो खाली तुम्हरे मुँह से सुना चाहित रहन सच्चाई, लेकिन सच्चाई तुम बतावे के काबिल ही नहीं, बतावे न करियो। जानबूझ के अपन सच्चाई छुपावे खातिर वही का काहे मार रही हो? और रीता काहे मार रही तुम? देख लिया जीजू, हम तो अपनी सहेली ज्यादा तुम पर विश्वास करी। तुम एक चीज समझ ही रहे लेकिन ये नहीं समझ ही रहे। आखिर सच्चाई बतावे में इनका का जात है? अब बताओ, सच्चाई बताई नहीं रही, जब सच्चाई तुम्हारे सामने आई नहीं गई तो बताई दिए के चाहिए। हाँ हाँ नहीं कर रही, इतना विश्वासघात धोखेबाज कर रही तुम्हारे साथे। तुम रोआ ना रीता, परेशान ना हुआ। आज का ये इतनी सच्चाई छुपाइन, काल का पता नहीं का का करिन होई, कहू जानत है? अरे मारी मैया, हमार मनसवा हमारे ऊपर विश्वास नहीं कर, हमारे नागिन हमारी सहेली देखो कहीं भी छुपवान झूठा। ई जौन बात रीता बहिनी तुम बच्ची कही रही, हमका विश्वास नहीं ना हमारी पतोहिया के खातिन जौन इतनी बड़ी बात बोली रही हो। अरे अम्मा, ई काहे का झूठी बोली है? तो इनकी पक्की सहेली आई। तुम परेशान ना हो, परेशान ना हुआ तुम। का करी जीजू, हम तो तुम्हारी वजह से रुक गए ना। आज का हम ऐसन परेशान, हमार सहेली हमका झूठी बनाई दी, देख लिहा, देख लिहा। हाँ नहीं करे खातिन हमार बात झूठी बनाई दी। अरे मोरी मैया, मजबूरी का फायदा हमारी सहेली उठाई ले रही, बताओ। हमका कहत बॉयफ्रेंड, जबकि कऊ नहीं रहा हमारे जीवन में। तब ही ना बताओ, कैसा कैसा बताओ, झूठी बोल के चपकी जाती। सौ के सीधी बात बहिनी रीता, बहुत होइगा हमारे घर में, अब तुम अपने घर में जाओ। ना जइहें अम्मा कहूँ कई, इनके जिंदगी ऐसन झंड परी, कहाँ का जइहें? अब ई हमें साथे रहिहें। हमें साथे रहिहें का मतलब का भवा? तुम इतनी बड़ी बात छुपावे के लिए रीता का यहाँ जौन है कि झूठी बनाए रही हो, हाथ उठाए रही हो उनके ऊपर, इतना बड़ा धोखेबाजी हमारे साथे करे। पहले न बताए होतू कि हाँ भाई, हमें कहू के साथे एबी तेबी चक्कर चलत रहा तो हम तुम्हें साथे बियाह करित, अब चाहे ना करित, हमार मन मर्जी रहा, उके साथे घूमतू रही। हमका ई बीच के धोखेबाजन के साथे नहीं रहे के। आज ले तलाक पेपर ओए पर साइन कर दिया, अपन जाओ जहाँ जाए के होए। हम तो अब रीता के साथे रहबे, कम से कम ई मामले में तो ठीक है। अपन घर के इज्जत लाज बचावे खातिन, अपने मनसवा के बचावे खातिन, अपन हियाँ आए के रही रही, अपने मइके तक नहीं गए बिचारी, कौनी तना गुजर बसर कर रही। अब हम एक बेसहारा का सहारा दियाब। अरे मोरी मैया, ये का आया होई रा सासू अम्मा? ए बेटवा, होश से काम ले, होश से बेहोश से ना ले। ई लौंडिया आए के मारी जिंदगी बर्बाद कर दी हमार पतोहिया बेटवा के। यहाँ जिंदगी में आगी लगाई थी। हम नहीं जाने थे कुछ, हम तुमका छोड़ा नहीं चाहिए, हम धोखेबाज नहीं ना। ऐ जौन रीतिया बताए रही, यहाँ धोखेबाज है। इका हम इतनी पक्की सहेली समझे ना, इतनी धोखेबाज निकरी, कैसे साबित करी ई बात हम? अम्मा, सासू अम्मा, तो वही कुछ करो। हे पतोहिया, अगर ई बात सही आए तो सही सही बताई दे बेटवा का, यहाँ बस कुछ कहबे न करी। अगर तोरे जीवन में कहू रहा पहले से तो बताई दे। अरे नहीं सासू अम्मा, हम कई के कसम खाई, केहू नहीं रहा, ये रीतिया झूठी बोलत है। अरे मोरी मैया, ये हमार मनसवा कहाँ से आइगा टपा के पारा? का रीता, हमारी भौजी के जिंदगी में जहर घोरे चली आई रहे, पकड़ लान तुम्हारे मनई का आज। अच्छा, तो ये आही रीता तुम्हें पति? हाँ, यही आही हमारे पति। का यार, दारू पी पी के मार मार भगाई दी, हाँ? कहे हमका पसंद ही नहीं हमार मेहरिया। ये भी तुमका करे के चाही। अब आज के बाद तुम्हार मेहरिया तुम्हें लगे ना जाई। अब रीता से हम शादी कर रहे हैं, तुम तलाक पर साइन कर दियो। अरे पहले पहले भैया पूरी बात तो सुन लिया इनके। हाँ, हाँ, तलाक पर तो साइन करबे करब, हमका ई बीत के औरत चाहबो ना करी। लेकिन एक बात यह जान लियो तुम, तुम्हरे दौलत के चक्कर में ही तुमसे जौन है कि तुम्हें औरत से तुमका दुश्मनी करवाइस ही, बाकी और कौनो कारण नहीं। हमका खुद यह धमकी दे के उल्टाई कि अगर हमें पीछे अइहो तो हम जौन है कि तुमका जेल पहुँचवा देब, दहेज प्रथा लगवाए देब। हम दारू नहीं तो शराब पीत कबो, सब पता लगाए के तुम्हारी बहनियों हमका पकड़ के लइके आई हैं, जौन तुम्हारी और तुम्हारी औरत की जिंदगी में जहर घोरे आई हैं। बताओ, इतनी बड़ी धोखेबाज लड़की है। अच्छा हुआ भगवान हमका बचाई दिहिन। अरे भैया, ई जानबूझ के आई है तुम्हरे घरे पूरी प्लानिंग के साथ, हम सब पता करके आए हैं। देख लिहे बेटवा, तोर बहिन झूठ न बोली। तलाक के पेपर रेडी है, साइन करो, निकरो हमारी जिंदगी, जहाँ का मर्जी हुआ, जहाँ अपन जाओ, चाहे जहन्नुम में जाओ, चाहे मर जाओ। तुम्हारी जैसी औरत हमारी जिंदगी में हमका ना चाहिए। बताओ तो भला, इतनी नफरत इनके आदमी करत, उल्टा ई कहा है कि जौन है कि हमारे आदमी हमका मारत पीटत हैं। बताओ, अगर वे मारत पीटत होती तो ई थ्वारे जौन है कि इनका छोड़ती? रीता, काहे इतना झूठी बोले? हमका हमारी औरत के बीच में यहाँ आगी लगाए तुम? वो तो टाइम समेत आइ गए, अब निकल लिया हमारे घर से, निकल लिया हमारे घर से, नहीं धक्का मार के निकरबे तुमका। बताओ, अच्छा भवा भैया तुम टाइम से आ गए, नहीं हमार सहेली के नाम पर दुश्मन है, दुश्मन। अरे भौजी, हम तो वही दिन से जानी गए नहीं के इरादा, जौने दिन पहिल रोज हमारे घर में कदम रखिस रहे। एक ही सारी फोन पर बातें हम सुनी ले गए नहीं के महतारी से करत कौन कौन प्लानिंग है। तब से हम पता लगब शुरू कर दीना रही, तो हम अपने ससुरे नहीं गए, नहीं अब तक हम ससुरे चली जाइत। बहुत बहुत धन्यवाद हमारी नंद रानी। हाँ तो अच्छा खासा जौन है कि हमार छोड़ी छुट्टा हो जाते के हरामखोर के चक्कर में। अब निकल जाओ ना, चप्पल है चप्पल मालब, सहेली के नाम पर यहाँ दुश्मन। हे संगीता, हमका माफ कर दिया। माफ कर दिया? कौने मुँहे कह रहे हो? इतना बड़ा खेल हमारे साथ षड्यंत्र रचे है। सहेली, सहेली बन के षड्यंत्र पूरा। निकल जाओ, नहीं अबहिन उठौबे डंडा, हमहीं पीट पाट डरबे मारे गुस्सन के। अच्छा ठीक है, जाए दे, कुछ ना कहा अब हमका। चली तो भैया, ई लड़की के चक्कर में कबो न पड़े, बहुत हरामखोर लड़की, हमार जिंदगी बर्बाद करके धर दीस। अरे भैया, अच्छा भवा टाइम पाए गए, नहीं हमारी जिंदगी बर्बाद हो जाते। हमें मेहरिया छोड़ी छुट्टा करवाइन के हम मानत। बहुत लालची औरत है, बहुत लालची। रुपया पैसा देख के तुम्हारी तारीख घरे चली आई, मुड़ गए तुम्हारे घर का। चलो भैया, अच्छा चलिए, राम राम। हाँ भैया, ठीक है। अरे यार संगीता, हमका माफ कर दिया, तुमका हम समझ नहीं पाएन। तुम्हार सहेली इतना कूटी कूटी हमरे भर दिस दिमाग में यहाँ कि हमरे दिमाग में उल्टे सीधा चले लाग। हाथ जोड़ के माफी मांगी थे, लेकिन हमारी जिंदगी से तुम कबो जाए ना। अच्छा ठीक है, माफी ना मांगब, लेकिन आज के बाद ई बीत का शक ना करे, हम ई बीत की नहीं ना। देख ली हमार सहेली कत्ती धोखेबाज रही, जब अपने आदमी के धोखा दे के ई बीत चली आई, ई बीत जौन है कि हम पंचे से झूठी बोली, तो हमारी खातिर सोचो काहे ना झूठी बोल रही बा। नहीं, नहीं यार, सही बात कहे एकदम।